का रे, तैं गरियावत है, मारत है ओका दुल्हनिया घर? हाँ? नहीं तो। तब कथा बरे हमका हियाँ बोलवाऊ हू? हाँ? कथा बरे बोलवाई? एकदम हमका जबरदस्ती। अब अगर बात सही निकल गए ना, तो हियाँ त कुछ न बोलब, घरे चल के तोहका ऊ कड़ान काढ़ब, ऊ कड़ान काढ़ब ना, तो तोहार नानी याद आए, का बताई देत। आखिर करू ना? हाँ तो करब भैया, लेकिन आज के बाद अगर गरियाया और मार्या कबो करे को चट्ठा, तो फिर देख लिहा का करी तोहका। बोले जिन हियाँ कुछ कुछ वैस नहीं, मारब जान मुँह का ना, यहीं होला। जाता है माई। जा, अब कह दे है कि भाई हम सब दुख दे होई, तो कुल अड़ेर कह दे। काहे का नाहीं बताई? हाँ, उहे चीज ना। ठीक है, हम जाते हैं। हाँ। कहाँ? अच्छा, आराम से तो ओलरा हाँ हियाँ आइके। ए, कैसे बड़े चैन के नींद सोवत हा का? आखिर बाबू तू हमका फंसाए के छोड़ा ना, तोका हम मना करे रहे हमका जिन भेजा हियाँ। कौनो लफड़ा रहन हमका फंसा देन उमिन हमका। का लफड़ा रहा, कथा के लफड़ा रहा, हमका बताओ तय। हैं? का रे, तैं गरियावत है, मारत है ओका दुल्हनिया घरा? हैं? नहीं तो। का कथा बरे हमका हियाँ बोलवाऊ हू? हैं? कथा बरे बोलवाई? एकदम हमका जबरदस्ती। अब अगर बात सही निकल गए ना, तो हियाँ त कुछ न बोलब, घरे चल के तोहका ऊ कड़ान काढ़ब, ऊ कड़ान काढ़ब ना, तो तोहार नानी याद आए, का बताई देत। हरामखोर, का रे, कथा बिना मारत है, पीटत है? कथा बिना, उ जब घरे के सारा काम करती है, सब देखभाल करती है, टाइम से खाना बनवत है, पूरा घरे के जौन ते झाड़ू बहाड़ू से लई कतो कोन आतर, तू का करतू? तू तो घूमत ही रहत हू कुल, हैं? आवत, वाह, अब तोका घरे बताई। घबरा जिन, घबरा जिन। कहा नहीं? फालतू बाबू। ओ, मुर्ख मुँह कइके ना आए, मुर्ख मुँह कइके बैठा। भैया खुश रहा। और? बैठा। और सब ठीक है। फंसा क्यों ना दिही? तोहार यह का, तू का बात किया भैया? बताइस बिट्टी के गरियावत हन, मारत हन अंदर। और का बताएन कि अगर बतौबू आप सबसे, हाँ। और मारब, और लग जाए। तो पागल यहीं हम चाहिए, का खर बताए होते, तनका हम उल्टा टांग दे होते। वह अम्मी उनका बिगड़ी ना, कहीं बतावे के चाहिए एकदम तो का। हाँ? आखिर हमका भैया बिना जानकारी के हम का करी आखिर? कहीं डरात रहे, मान लो उनके घरे कहीं एक ठे बेटवा है, उनका सुनिए कि हमारा सुनिए। अरे एक बेटवा हो चाहे 10 ठे हो, ओसी मतलब ना, ना, गलत चीज ना, गलत गलत होत है। हरदम बतावत रही, गरियावत रहे। का रे, कथा बरे हम पूछत अम्मी है। हमरे गरियावत रहे। चलो घरे तो हम बताई, तोहका बताओ। कहाँ बा दुल्हनी, बुलाओ। चलो घरे तो, हियाँ ना रिश्तेदारी में। चलो वहीं, तोहका हम बांध के ना टांगे तुहीं, तोहका हम भीतरे ना खूने जैसे तू ओका खूनत रहू। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। क्या कह दिया दुल्हन तू? का बात रही? जब ये तोहका गरियावत मारत रहेन तो तू हमसे एको आखर कहू पगलाओ? बाबू, ये कहेन कि अगर तावत ही घर में बतौबू घरे में ना, तोका और कूटब घरे में। तो हम ना डर के मारे ना बतावत रहे ही। उहे तो ऐसी हम पूछत ही कि आखिर कौने गलती पे मारत है, पीटत है, गरियावत है? आखिर जो उ सब करती है पूरे घरे के, हम कबो शिकायत कीन भैया? तू तो ना करे, लेकिन बेटा, उन्हें तहा गरियावत है, हमहू गरियाई दे, नहू गरियावत है। हाँ, हम अपन खर्चा बर्चा अपने अम्मी से मांग लेते, अब ना खर्चा बर्चा हम चलाई, हम सिर्फ कहिए ला पैसा मांगे ना और लतियाउब तोका, ये कमाइए तो हम आइए ना अपने घरे से इनका खर्चा दे। अब हम का बताई, हम तोहसी सब भैया घरे के मनई तू है, हम बैठा। अरे ठीक। तोहसी हम का बताई, ई हमसी खर्चा लेत है, तो कहत है उनका ई लावे का है, ऊ लावे का है। बराबर पैसा हमसी लग जाए कि उनका ई सामान लावे का है, ऊ सामान लावे का है। महीना के कुछ ना तो 2000, 3000, 4000 रुपया ई मांग मांग हमसी लेत है। तो का कइ डावत हन लेत हन तो? एक आखरे पागल यहाँ जौन हमसी ना कह सकी। का दोषी कहाँ होए? जब वही नीक होतन तो। नीक बेकार वाली बात ना है ना। हमार कहे के मतलब भैया, अगर वो मारत पीटत तोहका गरियावत रहन, तो एक आखर खात पियत बैठा, हिलावत क्या, परसत क्या, देत क्या, बोल सकत हू ना कि बाबू हमका गरियाएन है, बाबू मारेन है। मानते हमार गलती है, हम ना बताए, हमका मारत, हमका तो, लेकिन अब इनका हम, अब तो बतावत ही ना, अब इनका जौन करे को उहे करा, अब कुछ नहीं। करे कि ना, अब इनका हम बताइत है, इनका हम सारी खर्चा बंद कर देब। जाए अब आपन अपने घर से खर्चा ना दे। कहा ता साल भर में एक साड़ी दी थे। बिटिया हमार एक साड़ी पहन के गुजारा कर ले। इतना हम अगर देत ना रही ना, तब और ता सब एक नौ तेरह गुजर आए। अरे, अब तू हमार विश्वास है न मनबू, कहा तही कतो, अब हम एक एक चीज तो पूछब न कथा बरे जौन आटे तू लइके जाता है का भैया? हैं? दुल्हनी बलहनी जब हम का का पूछी कि तू कथा बरे, बाबू उनका खराबो तो लागे के आदमी मतलब हैं? अलग मतलब निकले। सीधे कहिए, "बाबू उनका कपड़ा लावे के है तो हे ही लावे के हो ला।" हम कहे, "भैया हमका ई सब जिन बतावा, पैसा ले ला, जा ले आवा।" और का? तब कैसे तो एक साड़ी देत है रे? हैं? खर्चा रहा का करी बाबू, जनता यार तू कमाबे कुछ तो ना, पूरा हो, एक बाबू के देहेस पूरा हो। नहीं भैया, रहा दे अब, अब हम सब जान गया ही, ये पागल यही जौन हमसे बताई ना है। हाँ। अब सब जान गया ही, अब हम बताउब, एक काम करा, विदाई करा, अब कौनो भी तोका शिकायत न मिले, हम कहत है। बाबू, इनसे एक दाँव पूछा, जब ये हमहू से पैसो लेती, तू से लेती, लेके कहाँ जाती, का करत ही? अब ओका अब हम चला घरे इनसे हम पूछब। विदाई ना करवइया, लेकिन तू आए के नाते विदाई कइ देत ही हम। ठीक है, वहाँ जिम्मेदारी ले। उहे तो कहत ही, कहे भाई, तो अब हम कहत ही, हमरे जानकारी के बिना हाँ, ई तो सब भवा है ना। है, तोहरे ही मतलब हम कहे, तोहरे बाबू की जिम्मेदारी करब हम विदाई। उनके जिम्मेदारी खत्म होइ गई अब। आखिर करू ना? हाँ, तो करब भैया, लेकिन आज के बाद अगर गरियाया और मार्या कबो अगर एको चट्ठा, तो फिर देख लिहा का करी तो कहाँ। बोले जिन हियाँ कुछ कुछ हुआ नहीं, मारब जौन मुँह का ना, यहीं ओलर जा। चलो। चल, तैयार करवावा। एक काम करा, फिर हम चलता ही जानू। पानी उन्या लावा दादा। ना ही पानी उन्या पियब। हम बातें सुन के अघाई गए, हम खाना खाए के लेटा रहे, वह फोन का इनके। चला जा, फिर हम पठाई देते हैं, लेके जाता है। ते गाड़ी लेके आए, हम साइकिल से जाते हैं। ठीक है। करे? का करथे पैसवा सब? हाँ? जौन अटे लगी आई थी नहीं सामान जौन मंगावत थी। जी, आवा तू घरे तो बताई तो कहूँ। आवा। उ आपन खर्चा चलावे, नैहरे से पैसा मा हमार बुराई बदनामी तू करावे आए रहू हो। हाँ, ये करू बेटे? कह ले बच्चा तो, अब तोहका हम बताई थे। चला आवा तू घरे। गाड़ी में चाबी बा, हेलमेट बा, हम साइकिल लेके जात हैं, समझा? बाबू, आज इज्जत धो दें ससुरारी में, का इज्जत रही हमारे आज। कहा तही? हाँ। अब लेकिन सही से रहा। अरे, हम सही से रहबे करी थी। बात समझावा ना जाए। एक जौन गाड़ी निकलत ना, आवत हम ना। आवत रहा, गाड़ी। ले, भाई, ये पकड़ा। अम्मी, अबे हमका इनके ऊपर भरोसा ना बा। जा बा भरोसा, बता देत ही। अब बोले जिन एक शब्द, जिन गरियाया, जिन मारे एक चट्ठा। तुहूँ गरियावत बताऊ अब की उनसी बाबू से। अब बुढ़ऊ से अपने बताए दो। खुदा है ना ऊपर। चलते हैं। चल। चला, जय राम। जय राम। अब आराम से लेके जाया। का करके अम्मा से अपने बताए, पहले ही बताते हैं। अब वहीं चला तो का, वहीं मारी दांत फिर तो का आ जाओ। फिर फोन लगाओ अपने घरे। बहुत अम्मा के भरोसे से कूदत रहा तू ना। अब तो का तनिको न डरा, अब बाबू कहे है ना, कुछ बात बोलबो तुरंते बताओ। मारू माँ इज्जत धोई दू तू। हर बात जौन बतावत रहा तू ना अम्मा रे ना, कौनो चीज जौन बतावत गया है ना, बताओ छोड़ दे, तोका बताए तही हम। तोहरन जाते ही सब भा। बबुआ हुआँ जाए हमका जौन बिगड़ा रहे ना, तू जानत रही बचा ली है का हो, हैं? हाँ। ये है बतावे। माई, पूरी रास्ता बोलत आवत हमका। काहे का? कहत हैं जो ना हम घरे बता रही, चला घरे फिर बताई। बाबू इतना समझाए नु, हमरे अम्मी समझाई तबो ये सुधरिहैं ना, हमका लागत है। ये क्या है, हम बस झूठा कहन कि अब ऐसा ना करब। तू अपना सुधर जा, ओकरे बाद हम तो सुधरिन जाबे। का भा है, कुछ तो हमरा काने आवे। तोहका जान ला, देख ली तमार सूती खून खौले, तोहका जान ले बस। हाँ? हाँ। तू जा दुलहिन घरे में, अपन बैग ले ले जा। माँ जीव जेरन होइया है इनसे और कुछ नहीं। का भा? का भा का माई? तोका हम कहत रहे ना, हमका हुआँ जिन भेजा। अरे कौनो बात यहीं भई रही तब तो बताए हुई। जौन इज्जतिया बची रही सब लीप उठी माई, और का। हाँ। हाँ। उ सब बता दिहिस कि हमका मारत हन, पीटत हन, गरियावत हन। हम सब नहीं जाने कि कब मारे है। अरे उहे तो हम कुछ ना करे ही माई, सब झूठ है। बताओ तो ऐसे हम उबिया गया ही, ई नवे रहा तबे ठीक है माई। हाँ। अरे झूठ फुरक लहा दी अपने माई से जौन अटे हुआँ हमका एक भैवा जौन रहन है। कहीं जाए ना देब। बाबू ले फोन करवाइस, बाबू बुलवाइस, तो कतो विदाई भय। अरे झूठ फुरक कौनो सीमा होत, मारेन एकदम चाह बांध देन झूठ के एकदम। हाँ? बाबू हमका इज्जत पूरा हमार ससुराल में ले लेन माई। वही हमरे ससुरिया के सामनवा खूब बिगड़ेन। जब बाबू अपने के न बिगड़े तो दूसरे के बिगड़े। अब वो आए यहाँ चुप रहो, कौनो चुप रहो, चुप रहो, बाबू आई, चुप रहो, चुप रहो, हाँ, चुप रहो। मुझे बताओ जी। ठीक से भई विदाई? ठीक से का? कि जौन कर्म के है यहाँ ना, इनका तो ही बांध के मारब, एका 1 रुपया खर्चा बर्चा न देब हम, न तू दिहू ये मांगे तो। समझू? का केहेस? का केहेस का? ओका दुल्हनिया के मारत गरियावत रहे ना, उ बोलत नहीं, उ बोल दे, तो जौन तक कहाँ बताबू, माई से बताबू, बाबू से बताबू, तोका ही और मारब, हैं? अरे, ओका जितना खर्चा हम जी लेत रहेन ओकरे बरे, 1 रुपया ओकरे पीछे ना खर्च, उ नैहरे से खर्चा मंगावत रही, नैहरे से पैसा जौन तक मंगावे, साड़ी कपड़ा खरीदे बरे पैसा लेत रहेन हम जी, साल भरे में एक साड़ी कहत रहेन देई था, सब वहीं पता लाग है। एकम कुल्हरी ना है ना, इनका कम जिन जान। हाँ? सुना, इनका कम न जानब, तोनहु का कम न जानब। ओ नाय पावत रही हैं, तो गार्जियन से नाय कहे लाए रहा है। इहे तो कमीवे रही, हाँ? उहे तो बोले हुआ, हम कहे, "ये इतना, इतना पैसा हमसे लेत रहा है, हाँ?" ये नाय पावत रही, मारी जात रही, गरियाई जात रही, ओकर इतना बड़ा हथियार थोड़ रहा कि इनका भीतर बाल डरतन। उहे चीज अब भाई। हम सबे दुखदाई बाबू, कपड़ा न देई। तो कौन जरूरत रे ससुराल में हमार इज्जत लेके, पहले ही बताओ तू। हाँ? मारब अबहीं बांध के तोहका, हमार खून खौलत है, का बता दे, बोला जी। हियाँ ना बोल सकत रहा है। तो रहे को ढंग से रहो, कायदे से, और नहीं तो चला जा कतो देश परदेश, तो वहीं कमाए खाए, हाँ, हम खर्चा ना पूरी कर पाऊ, बता देते साहब। तो इनका कहे लाए रहा है कि हमका मारा थी, गरियावा थी, हमका कुछ ना देते, हम नहीं ले जाए इज्जत के सब तो इज्जत के कमाई ले उन्हीं। बतिया तो उहे इनका बोले बिगड़े है। हम कहे माई से बता सकत रहू, हमसे ना बता सकत रहू। माई हमेशा रहत यहाँ, साथे उठत बैठत यहाँ, उनसे कह दे तू कि माई हो हमका जौन ते वही मार गरियाई के नहीं वही रहते। उहे चीजिया तो बस इनका समझाए दे कायदे से। बस बाबू, इज्जत तो ले लिहा, हुआं ले लिहा, पूरा इज्जत बनाई देहा। अब हियो जिन गाँव देश सुने त का कहे? तय हमार इज्जत बनाए खूब। रिश्तेदारी में त चार मनई जे हमका अच्छा जानता है, तब बेइज्जती करवाए हमार, कि उनके घर में माई है कहीं ना। सुना, सुना, नहीं, कम है, न होई कम। ला ठीक है, ला ठीक है, हमका एको रुपया जिन न चाही तोहार सबके, क्या होना चाहिए, हम कुछ न करब, अपन कमा खाओ जैन का, हम और कुछ न करब। हाँ। तो का के हम कुछ न करब। अबे तक के खवावत रहा, बड़ी चर्बी हमका ते दिखावत है रे। अबे तक ते खर्चा देत रहे हैं, हाँ? जिन हमका दे खर्चा, तो हम उनका न खियाउब, अबे तक के खियावत रहा। होश में होइ जाए का बताइ देत ही, ढेर कहानी हमसे जिन क्या, समझ गया कि ना? हम बोलबे न करब केहू से। तो जिन नहीं बोल तू, बोलबे न करबू, बोलबे न करबू। वह हाल ये देखत क्या है इनका, उल्टा चोर कोतवाल का नाटक हो। सुनो, सुनो। इनका अब समझाइ द्या बस। समझाओ, कुछ कमी उनके अंदर होए कि ये नहीं कि सारी कमी हो बा, उनके कमी बा, जब ये साड़ी ना पावत है, सनूर टिकुली ना पावे, काहे के नैहर से मंगावत रही, यानी वही तो हमारी बुराई किहीं, हमसे ना बता सकत रही हैं। अरे, जब भीतरे न डाला तहाँ तो तू ऐसे बोला डाला तहाँ, कोतवाल हन कतौ को खाए लेंगे हैं, तू की होए? तो उहे तो बतिये, उहे बतिये तो कहत ही हम। चला जाए दे, जौन होई तौन होई। अब लेकिन अब कायदे से उन्हों बता दे, अगर कुछ बोलता हूँ, उल्टा पुल्टा गारी देता हूँ, का जरूरत है? हम बोलबे न करब। तो महतारी गरियावे, तू कुछ बतावा, न बोलब। तोहका न सोचे के चाही, तोहरे अंदर आहे अकिल? हम बोलबे न करब केहू ना कुछ, कुछ बोलबे न करब। जिन बोले, हाँ ना, एका बैग उठावा, लेके जा, ले जा, गाड़ी के हेलमेटिया दे जा। समझा? अब कायदे से रहा, बस ये इतना जान।